हटा, वैसे ही करो। का भाई, इतना गुस्सा का दिखावत हो? गुस्सा का दिखाई था? हाँ। खनवा कौन मेर बनाए रही? कौन मेर बनाई जात है? जो मेर बनावे के हो मेर बनाई गा है। जवन मेर बनावा जात है, जवन मेर जब तुहें हम कहे रहेन कि हम्मे चोखा चटकारा चाही, ओम्मा ना मिर्चा जान परे, ना नमक जान परे, वैसे सादा सादा बनाइ के धइ दियो है। तोहरे दुनो जने तो पिए ले लिया तो आदत परा है। तू जानत हो जब हम भाई चोखा खाई थे तो काहे ना वही मेर खाना बनाओ? तोहार खाए का आदत पड़े तो जा कहूँ और खाए लिया करो, हमरे यहाँ ना आवा करो खाए। तोहरे यहाँ ना आवा करी, तब कहाँ जाई? हमार घर आई है हुआ तब। उ तो जनता ही, उ तोहार घर हुआ, लेकिन हम ना बनाए खवाए पइबे ई मेर। तू दूनो परानी हरामी हो, हरामी रहबो, हम्मे देखे सब जरत हो और कुछो ना है। हाँ, जरी तो है, कुछ कइ लेबो का हमार? जबकि हमार आधा हिस्सा है, हम खाई तो उड़ाई थे, वह देख के तोहरे जरत हो। हरामी। अब ये मेर के खाना ना हुए चाहिए, बस। हाँ, ऐसे बनाए, जौन करे को जाओ, कइ लियो। तो ऐसे बनेबो तो जानियो जाबो। जनबे का हम? हम जाई थे, यही लागे पी के आई थे, तो बताई थी, रुकी रहो। आवे तोरे भाई तब तोहार। हम मूड़ा चढ़ी लिया थी छगड़ी मुर्गी, छगड़ी ना पाले चाहे जवन पाल लिया है, हरामिन कहूँ ना भाग गए थे। का भगावत हो ऐसी? ए, का नहीं मूड़े चढ़ाए हो तू, दू ठो बच्चा का यहाँ। अरे तो दुलरइबो जान पड़े कि आपन लड़का हुआ है। एक बात बताओ। का भाई? खनवा बेकार रहा का? के कहत है बेकार रहा खनवा? इतना फिट खाना बनावत हूँ, के कहत है? ईमानदास हुआ एकदम से, हमें एकदम से जराए दे हैं एकदम, जब से उनका मेहरारू गा है तब से। असल बात हुनके किनारे कुकुर बिलार के नाई बसर है, यह लिए कि वह ससुर दारू में आपन जिंदगी लौड़े मिलाए दियत हैं। कहत है कि खाना बनाए हो कि का बनाए हो, तनको नीक ही ना है। हाँ। न तीत है, न उनके मेहररुआ रही तब कितना सरियारी खाना बनावर रही। ऐसे न हो तो भाग जाती। हाँ, दरुहा किनारे कोई बसर नाई है। अब वह तोहरे पीछे पड़ा है, तू वो पड़ी हूँ भौजाई, अब सोचत है कि कलहरो। वो तो एकदम उनके तो ससुर के आगे पीछे कोई है नहीं, ये कुल्ला पी के यहाँ दुनिया के बकचोदी रोज करी है। अब नल के बर्तन धोत रहे, उठा के पटक दिए गए चौकी पहिया, अब टूट जाए तो? के का पटक दीने? बर्तनवा पटक दीने और का पटकी है? अच्छा, हम तो संकोच में है गए कि दैका तो नहीं पटक दीन, जहाँ कुल मामला मिस्टेक हो जाए। हमें का पटकी है? कहाँ गवा? कहूँ गए, का तेरे जाई थी दारू पिए। दारू पिए? हाँ। उन्हें एक दिन समझाए ना, और आज फिर समझाए दीत है कि तू औकात में रहो अपने। तब और का। हाँ। समझाए दे ना, कचुआई दे तो। हमरे मेहरारू का कौनो बात तू ना कहो, तोहार हक नाई है। कहा तो दोनों परानी देख देख जरत हो हम्मे। सभे उन्हें जरत है सार का देख के। नशा गाड़ मारे रहता तो ऐसे अनचक पंचा निकरत है बतिया। कौन ओर गवा है? गए होई दुकान खोले ना, और कहाँ? रुक जा, बताई थे उन्हें। ते घरे रहे जा। हाँ, ठीक। हरामी साले, एक पैसा देख न कहा साले के, एक तो पैसा कम पड़ गया। कहाँ जात? कहाँ रहे रे? पिए गए ना, और कहाँ रहे? तो साले पी पी जिंदगी लौड़े मिला लेते, दारू ना हम ऐसे लौड़े मिलाए बा अपन जिंदगी, तोहसे कौनो मतलब ना आए है। हमसे कहाँ जात हो तू? तब ते काहे ओका मारी सी रे? कि अक्का मारन? वही भौजी कपने। तो खाना न नीक बने है तो मरबे करब ना। अरे साले कौन मेर खाना चाही, बधिया चाही? जब जानत हो कि हम पीत खाइत है, हमें चोखा चटकारा चाही तो काहे न वही मेर खाना बने? तो एक ठो लुक्की धइलियो जबनिया पर। लुक्की से ना ठिकाई, हमें लाल मिर्चा दबाए को मा चाही बस। तो लाल मिर्चा जेबी में धरे रहा करो, खाना के साथे खा लिया करो। बस ना, ओमा मिलाए के बनाओ। सुनो, कहाँ जात हो? कहाँ जाइत है? हाँ। कामे जाइत है। लाओ, 500 रुपया दियो तो पी के आई तो। क्या 500? लाओ, पैसा ना है। झापड़ मारा बिलांदास ना, तो तू होश में आ जाबो, एक बार जाने रहे हो। तो हमार बांट दे सारे तक बस। का बांट दी रे? जमीन, घर, जायदाद पूरा बांट दे। बांट दे साहब, धो पिए खाती। हम पी चाहे गांड मराई, तुहसे का मतलब, हमार धन। तै पीऊ चाहे गांड मराओ, हम तोरे में नाई बाझान सारे। आज के बाद हमरे मेहरारू कौनो बात अगर अब्बे मारब, अब्बे चला जाबो ना पटबो तो अब्बे मारब। के का? करकच कइ डारबो नहीं का। अगर होका मारे तो हम तोहरे मुँह मूत मारब। हाँ तो तू देख ले, मारब। जाने रहे हो। जाओ, जाओ मारी तो देखो, जौन तुहे थाना पुलिस करे खो जाओ, कइ लो, जाओ। ई बताओ सारे हरामी, तै अपने वाली कचुआए रहे, तू भाग गए, अब उहो कचुएबे, उ भाग जाए, तब के बनाई छिनार रही, बदचलन रही, तब गए रही। हाँ। हाँ, उन्हें कौनो चीज के हम कसर नाई रखे रहन, उन्हें जौन चाह रहा मिलत रहा। का मिलत रहा? हर चीज। जब मिलत हुआ तब उ जात। हम बताओ, मिलत हुआ तब जात उ? हमें दुनिया परपंच ना बताओ, हमारा बांट दो बस। दारू पी पी आवर है, संझा हमार बांट दियो बस, ज्यादा हम परपंच ना सुना चाहते, बांट दियो। बांट दी? हाँ, ना हम ऐसे आइकर रुआ जैसे बलबा करब। हाँ। हाँ। चल सारे बांट लेते हैं। चल सारे, चल। बांट ले। चल। अगर कहूँ ना बांट्यो तो लेटाई मुँह मूत मारा। बांटा, बांट। हाँ, हमार चल सारे। प्रधान का बुलाई था। हाँ, बुलाओ। प्रधान का बुलाई था। अब की पलटेव ना, नाहीं मुँह तोहरे मूत मारब हम। प्रधान का बुलाए लियो, चाहे प्रधानिन का। हाँ। हाँ, जो कह दिया वो कह दिया। का कह दिया? बहुत बाई कि हमें बांटना है बस। बैठ रे, बैठ ऐसी। यहाँ आ गई बनरे डंडा का। बनरे क डंडा हुए और चाहे सियारे क डंडा हुए। हाँ। हमरे मेहरारू कौनो बात तू बोलेव ना शब्द, एक बात जाने रहो। बोला। काहे बोल? ज्यादा नहीं कर रही हरामी के। हमरे मेहररुआ में रखबो, थोड़ा सा बदचलन निकर गया ना, नाहीं तो तू ओकरे गोड़वा के थमनौरियो ना रही। भाग गा है, तब हाँ, तो भाग तो गए, उ तो जाने रहे कि छिनार रही हो। हाँ, जब रात छिनार उ नाहीं रही। का करबो? हाँ। छिनार तू रहो। तोहरे में कमी रहा तब गई। हाँ। हाँ। ई सब दारू बंद आवत है। हम ना दारू पीते, मेहरारू मर जाती। जो हो गया, हो गया, भविष्य का बात। भविष्य का बात साले। बड़ा साला प्रधान देखता हूँ आज। चुप रहो। जय राम प्रधान। कुत्ते साले। कहाँ हो? हमारे पर बकचोदी करने आ जाते हैं। ते हमरे घरा चला आए है, बिला 10 सार पखियान है। वो हम मूत मारेंगे एक एक जन के। आओ, आओ, लाग है सारे के प्रधान, माख ना केहो कौनो बात का हो। चौदबैधा पता नहीं कहाँ। वोट लेना होगा तो तेल लगाने आ जाते हैं। ये हरामी है इसका रे। हरामी ना करो, नहीं तो अब पकड़ के निकुरो उखाड़ लिए तहार अब पे। चमगादड़ का एकदम। ते देखाओ उखाड़ के हमरे समनवा। अब देख कौन हाल करित है। देख ले अपन मुँह कान। जवन ना उखाड़े कहो उखाड़ ले, कुछ कह ना पाइबो। का उखाड़ लेबो तू? अब है ऐसे एक ठो चीज का बताइब ना। बहुत सरियारी खो तू, उखाड़ लेबो कुल, सबके उखाड़ के पूरा किहा, वही बाकी है। आवे जो देख ली थे ना। का हो नौटंकी करे हो तोहरे? का हो? हे यार, हाँ सार, अंचक पंचा बतवार रहा। चुप। ई हरामी है, हमेशा पी के आई मरी, तो पी के तो नौटंकी काहे करती भैया? नौटंकी करब। हाँ। हमरे मन मुताबिक खाना नाई बनी प्रधान जी, हम रोज नौटंकी करब। तुहरे मन मुताबिक खाना नाई बनी। काहे ना बनी? ई बताओ प्रधान, हाँ। हिनके मेहररुआ रही तब केस खाना बनाओ रही, पूछ लियो तो इनसे। मेहरुआ चली गया भाई, वो लेके ढोइबो तू। तो मेहररुआ हमार ही जौन में बनावत है, जौन मेर खाए। अरे यार, तो सही से बनावे, वहू पास सही ना तो कहूँ हम पास वही दूसर में बनावत ही। हमार भात खा तो ओका नीक लागत, न काहे ना नीक लागत? सबका पसंद अलग अलग हुआ था ना। अरे प्रधान जी, वैसे तू ना बतवाओ, कोहड़क ढेपी घर बैठी ही ना, ओकर कौनो वर्चस्व ना है, वो बहुत हरामी ही। तोहे वो कोहड़क ढेपी देखाती? तब कत के? हाँ। बैगन के देखाती? बैगन लौकी छोड़ो यार, कोहड़ा तू सब दुनिया की बात करो, कसम से प्रधान, यह चेहरा इतना उबत है ना कि या अपने मर जाए या यही सारे मार डाले। हाँ। भाई का बताइबो कि है नौटंकी करबो तू? भाई, है कि हमरे दुल्हन में इनके कवन हक है, काहे ओका मारे गरियावे? काहे मारत हो भैया? प्रधान जी, फिर उहे कहन, जो हमरे मन मुताबिक नाय बनी, हम पिए खाए रहे थे, ना खाए पाए सुतारे, तो लगा बांट दियो भैया प्रधान इनके बस। नाय बांटब नाय। काहे ना बंटबो? ऐसा है। ऐसा है? अबहीं तक तो कहत रहे हो कि बांट दियो, अब का जबरदस्ती बांट देबो, तो छोट भाई हो भैया। अबहीं कल ही एक बात बताई था। कब कहन बांट? प्रधान, कल ही एक बात बताई था। हाँ। अपने भौजी लड़के गवा है और हमसे लड़ा है सार वही। तो छोट भाई हो, लड़बे करी। तो काहे लड़े हमसे? हे प्रधान, हाँ। हमें थोड़ा काम है, बांटब वाटब नाहीं जाइत है। आपस में बतवा लो, जौन बतवा लो। बस, ये चाह रहे हो? ऐसे सार बीच घोबड़ा घट मूत के लौट जात है। एक बाजी पहले ऐसे पंचायत बटोरे ना। देखो, सुनो। तब वो कहीं नहीं बांटा। बिगाड़ू भैया, तू समझदार हो। हाँ। उ जान लो बेवड़ा है। हाँ। अब ओकरे आगे पीछे के है? तू ही सब तो दोनों परानी हो और के दूसर है? ई बताओ प्रधान, हाँ। उ सार छोट है, हम हन बड़ा। हाँ। और छुटायल साँड़ घत घूमत है सार। हाँ। और मेहरारू अकेल रहत ही। हाँ। अब आवे कोनो अंचक पंचक काम कह देता अब। अरे यार, ऐसे कैसे कह दियो ओकर नाय देखात कि हमार भौजाई हुए? कुछ नाय, दारू पे एक बार देखात है। ऐसा गलत है, हम हाँ। कबो कबो एमे सबके हुए थे, ठीक है? अब इतना सबके याद रहता कि के का हुए। तब बताओ प्रधान, हम का करी अब? जब अब मजबूर किहा है सार हम्मे, तब का करी बताओ? कि तो मार गारी सुनी दोनों परानी। अब जैसे अगर तहारे लड़का हुआ तो केस तुहे लागत। अब जान लो वही में संतोष मारो, जान लो परा है एक। अब जैसे समझावे के नाव लियो, जैसे भाग गवा। हाँ। अब फिर वह काल से करम करी, दूसर करम नाई होई होते। चुप रहा कर, कुछ बोलबे ना करो करे बाती पे यहाँ यार। हाँ, चाहे आवे मूड़े मूत मारे। अरे मूड़े कैसे मूत? हाँ, चाहे मेहरारू मारे। देखो, दारू शराब पिए रहत है, एक चम्मच ऐसा नमक उमक और ओकरे में डाल दिया करो, मिर्चा थोड़े दे दिया करो, खाई लिया करे। तई तनी बात की खतिया तो है लड़ा। खाना रोज फिट बनत है। हाँ। हाँ, रोज खाना फिट बनत है। दरुआ का बहुत टाइट चाही। तो ऊपर से डाल दिया करो भाई। अब वही करबे करबे प्रधान जी। और यार, इतने बात की खत्ती तू हम्मे बलाए लियो, नौटंकी करे हो, आजू बाजू वाले सुन सुन के हंसत है तोहरे ऊपर यार, इतना खास मनई। अब हंसे चाहे जवन करे, का करी? चलो ठीक है, फिर ऐसा ना करो भाई। अगर यह मेर करम किहिन प्रधान, हाँ। तो अब की मार के उन्हें, हाँ। तब तुहे बलाई। हाँ। हाँ। चलो ठीक है। घरा भर सोचत हो बेवड़े हो जा सभे। दहिजरू पूत नहीं का, बस बाटे बाटे करे रहत है। आज प्रधान आ रहे तो भाग ले मुँह लुकुआए। खपरी लाग रहा हरमियऊ कहिया, बेवड़ा का आदमी कहाँ कहिया। का बकत रे? वो जौन हरामी दहिजरा पूत हुआ एक ठू। हटवा, बकौना। हटवा, हटवा, बता, तो हमसे का भड़के रे? ये तो साला वो खोपड़ी खाए ले, तो वो खोपड़ी खाए। हम ना सह पइबो ओकर रोज गारी वारी। तो होके ना साबो, हमार तो साबो। के कहा था हम सोचे थे कि ओके सहो? का बताओ? पहले भड़क के का बताई? बतइबो अब। हम जाई थे तनी कामे। अगर जैसे सार गवा है, फिर पी के आई, हम तो जानी थे। वो तो अइबे अगर पी के आई, कौनो परपंच करिस, तब तुहूँ बल भर गरियायु। तो गरियाई तो हाँ। रखा है कि गरियाई। और मरिहे तो तू मारियु, हम छोड़ दिहा हन। हाँ, ठीक। और जवन होई हम देखा, डरायु ना तनिक भर, ना यू मनबढ़ है और दारू के नशा में कुछ भी कह सकत है, अकेल पाई के। तो हरामी तब दबियु ना तनको। हम दबब ना। हाँ। शहर में उसे। एक बाजी अगर इज्जत चला जाई, भले भाई हुए, तब इज्जत ना आई वापस आई। हाँ। ठीक है। और ये सारे दरुहवा है, अब तुसे काव बताई। वो तो हरामी है, हाँ। हमें पता है। नजर बिल्कुल, अब काव बताई, हम बहुत दरुहक देखन सारन का, बहुत का कही हाल। देखियो, हम जाई। ठीक। ए भौजी। का हुए? का करत है? देखात नहीं का करत बा, लकड़ी तूरत है खाना बनावे खातिर। लाओ, 100 ठो रुपया दे दे, यहाँ पर मुरई आवा है, खरीद ले, संझा के चोखा लगावे। हाँ, धरे हो तो जाओ खरीद लो, हमरे पैसा ना आए है। जब कही ऊपरा ना करो, कही जब ना आए पैसा। भौजी, बदतमीजी हमसे ना करो ना, अब्बे। बदतमीजी हम कर दे कि तय करत है। 100 रुपया हमें चाहिए बस। ना आए बा हमरे। कैसे ना लेबे रे हरामजादी? कमा। कैसे ना लेबे? जा 100 रुपया लाइ दे हमें। कमा दे है तोहार दादा। मर जाबो, जका का कालियो बताए, कोई बताए जो कुछ हमार कई वही ना आई पाई उ। हरामी साला। अब बस तोहार आज बताई था हम। इनके कुल का जुड़ते सरगहु सून हो जात है। हरमिया पर ना कर, कहित बा एक दिन सुधर जा। बनरिन खती। ते बड़ा नीक है। जैसे हाथी पिछाड़ी। हरामजादो, ला पैसा दे। हमरे नाई तो है। ना देबो तो आज बनी ना, यहीं से भागो। आज तक हमार मरद नाई मरसी, दहिजरा पूत जब पी के आई तब मारी हम, हमार जिंदगी एकदम तहस नहस कई दे बा हरामी। का भई रे? का भई, का तोहार भाई रोज पी के आवत मारत है। आज फिर आवर हमारी से? तब का हो? चुलिया उलिया फोड़ दे है। और कहाँ गवा? ई वरेन कहूँ गए है। जब तूसे हम बताए गए ना कि मारी तो मारे सारे का। वो का भरे कमाई? वो तब उतना बड़ा काहे है? खत्ती मारिस, कौनो बात रहा कि वैसे आवा मारे लाग? कहत रहे कि 100 रुपया दे दो, मैं जाके मुरई खरीद, देखा बड़ा बड़ा आवा। बेचारी हमरे पैसवे न तो कहाँ से हम दे दिए? अरे बाप, तो मुरई कुल नहीं कवन काम रहा सार का? अब हम का जानी, कहते चोखा लगइबे। मुरई चोखा के लगावत है? अब हमें का पता, हम ना दिए, हमें कहते हमें बहुत मारे है। हाँ, जैसे मरबे किहिस और तो कुछ नहीं किहिस। ना, खाली मारे है। हाँ, आज उनके लटाई मुँह मूत मारब हम। एक बात नहु जाने रही हैं, आज या तो बांट ले हैं और या तो घर नहीं छोड़ दे या तो हम ही छोड़ दिया। हाँ। हाँ, हम अपने मेहरारू का नाय उन्हें सौंप पइबे कि वह खुश रहे, मेहरारू चाहत हैं सार। आज सार के लिए खैर नाई है। कालियक झांट साले, आज तक नाई मारे ना मारन, अब ऐसे मारब। और जौन हमार उखाड़े को सार उखाड़ ले हैं। बताओ, एक ठो मुरई के पैसा जब नाई दे पावत है सार लोग। का रे सारे, हे, काहे मारे रे हमरे मेहरारू? ना, बहुत बुरे हुए का जान। काहे मारे हमरे मेहरारू सारे? काहे मारे? हाँ। बदतमीजी चाहे जे करी कुकुर बिलार, तब मारा जाई। कवन बदतमीजी की तोहरे साथे? तोहार मेहरारू रही। हाँ। हाँ। तब कवन बदतमीजी तोहरे साथे की? बताओ, हमें जब चोखा के संझा काम लागत है, हाँ। डीसीएम पर आए रहा लदके, 10 रुपया किलो, यहाँ पर मुरई बिकार रहा, 100 रुपया मांग लेन, कोनो बेजा की, हाँ? ई मुतवा पिए भरे तोहरे पैसा रहत है, और मुरई खरीदे भरे पैसा ना रहा। का? हे, हे, पियल के मर जाबो। हाँ, वो हाँ। कहते मूत अगर कहबो, तो पटक के मारब, वो अमृत हुआ है। अमृत ना, लौड़ा हुआ है, मूत हुआ है वो। मुतवा पिए भरे पैसा रहा, साले मुरई ना लाबा रहा, काहे का मारे रे? तो हमें पैसा ना दे तो मारब। कहाँ पावे पैसा वो? चाहे जहाँ पावे। कै रुपया तोहका कमाई दिहो? हम एको रुपया दे, हमार हिस्सा तो है। तब कैसे होते तू पैसा मांग सका तो कब 10 रुपया? हमारे हिस्सा गन्नो के पैसवा कहाँ जात है, पहले जवाब दियो। गन्नो के पैसा कहाँ जाता? हाँ, कहाँ जाता? ई घर खर्चा कहाँ से होता? तार बाप कमा कवन तू हमें खर्चा दे दिया था? हमें सुख से खाना नहीं मिला था। तोहरे सारे जब से मेहरारू हमार चली गई, देख के जरा हमें बात। सारे जब पूरा गन्ना बोआ रहा था, दाल चाउर पूरा हमार बांट दे, सारे बांट दे ना। तब सारे तीन चार बाजी तय परपंच के है, काहे ना बांटत हिस? तो वही दिन ना मूड मारे है ना, हमार बांट दियो बस कि तो हमें लाओ 2000 रुपया दियो, हम जाए थे काम है। कहाँ पाए 2000? कहाँ पाए? बिलान दास हो, प्रधान का चलो बुलाए ली थे, और इज्जत से हमार तू बांट लियो, अब अगर नाई बांट्यो, तो यह सोटवा देखो आज। हाँ। हाँ। तो ई सोटवा तू हथवा में भले लिहा हो। हाँ। हमहू छोड़ सकित है, हम तुमसे कमजोर अमजोर ना आए हन। तो हम तुमसे कमजोर हन? तुमसे कमजोर ना हो, लड़ लियो। आओ, लड़ो। यह बाकी है लड़ी, तमाशा दिखाई गौवा भरे। हाँ, देखा, हमें ना इज्जत बेइज्जत की खबर है। ते घरे चल तो बताई। हाँ, तो हमारा आज फाइनल। चल सारे घरे। आओ। कनवा ना पकड़ो ना, बैठ सारे। उखड़ गए ना। हाँ। तो अँखिया तहार निकाल लिया दोनों बुल्लवा। क्या निकाल लेबो? तोहरा है। आखिर बिलान दसवा काहे हमें तो कच्चा कहे एकदम? हम ऐसे कच्चा करब, हम ऐसे जिंदगी भर करब। का भाई? बैठ ऐसी। काहे मारे हो का? काहे ना मारी? जब काहे मारो? ये बताओ, जब पैसा मांगे 100 रुपया तो काहे ना दी? हरामी कमा के दीस रहा हमें। हरामी सरामी तो कहा ना, जैसे ऊँट के डिल्ला। मुँह देखो। ऊँट के डिल्ला हुए और चाहे हाथी के डिल्ला हुए। हाँ। हाँ, तू अगर 10 रुपया कमाई दिहा हो अपने जिंदगिया में, हाँ। तो हो चले लियो। तो आज पैसा ना दीनी, आज यही के हम लगइबे। ठीक सा देखो, एक काट के खाए जाब आज। होका काट खाए जाबो? हाँ। तो एक बात जाने रहो बिलान दास। हाँ। हमहू बहुत खतरहिल आदमी है। अरे मुँह घुरिया के हम। हाँ, अघाए जाबो तू। अरे वका घुरतिया, तू चुप रहा ना, हम कुछ दूसरे घुरिया देब तोहरे अंदर, बस तू औकात में आ जाबो अब। का घुसर देबे रे? का? का घुसर देबे? कुछ परा उठा घुरिया देब। का घुसर, कहाँ घुसर देबे? मुँहम। ले नहीं का है, एक ठो घुसेरे गए, ओहो घुसेर दे चली जाए। चलो, दोनों जने अपन भौरी भाटा लगाओ, खाओ। हमारा बांट दो यार, क्या परपंच रोज रोज का तुम लोग करके रखे हो, मैं नहीं समझ पा रहा। अब तो यह तुम्हारा दास घटाओ, तुम मर जाओ बिलान दास। सारे जब 2 बाजी प्रधान का बलायन, तब तक काहे भाग जाते कि हम नहीं बांटा? मुँह लुका तो भाग जात हो, छुप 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 के। मैंने कब मुंह लुकवाया, ये बताइए पहले। अबे मैं किसी से डरता हूँ, साले से, हरामी से? अबहीं 3-4 दिन पहले प्रधान आए रहा, तब कहिन बांट लियो, तब काहे भाग गए? उस दिन पूरी गलती तुम ही लोग का था, नहीं हम ना जाइत। हिंदी छाटत हरामी दिया, कौन बियर पी गया? हिंदी नहीं, इंग्लिश भी मैं जानता हूँ। जब इंग्लिश पीता हूँ तो इंग्लिश आता है हमको। Don't touch me. हम ही घर छोड़ चला जाए। तू मर जाओ, चाहे जिंदा रहो, चाहे जौन का, हम जौन मेर जीत है, इसे जियब, यही मेर रहब। जीवो तो मार जाबो तू। पेलन तो रहा वही, तब है ना, तब क्यों काम में आए रहा? ऐसे करब। सुन लियो, तू मारे होका चार झापड़। हाँ। और वो मेहरारू हुए, हाँ। अगर एक झापड़ तुहे मार दी, हाँ। तो मुंह दिखावे लायक ना रहबो हम कोई सबको लागा। दिखाए। हमें किसी चीज का टेंशन ही नहीं है, हमें भरे समाज में नंगा कर दो, मेहरारू भागा, वैसे तब भी हमें कोई दिक्कत नहीं, हमें सिर्फ पीने से, खाने से मतलब है बस। हाँ। और अगर तुम्हारा नहीं पड़ रहा है तो हमारा खेत वेत सब बेच डालो। हाँ। हाँ। अब आज बटवे दे। हाँ, आज बांटब। और अगर फिर प्रधान का बुलाए और फिर नहीं बांटे के हो तब? आज हम बांट ही लेंगे ना, हम रोज रोज का करकच नहीं देख पाएंगे तुम लोग का। हाँ। हाँ। बुलाए थे प्रधान का। बुलाओ प्रधान को और लियो बांट। हाँ, बांट लियो। तोहारी कला रोज के कोई ना देख पाई। हम भी नहीं उसका कला देख पाएंगे ना। कवन कला वो दिखावत? हरामी लेकिन कौन कला दिखाई दे रे तेका? तुहे बनावत खवावत ही इज्जत से। हाँ। और जवन जवन चाहत हो, जवन करत ही, कपड़ा लत्ता तोहार धोवत ही, अब का तुहे खातिर दे दिए? वका जब हम देखित है ना, तो हमें एक राक्षस का याद आ जात है। कवन राक्षस? तू राक्षसी? राक्षसी? हाँ। हई। का बताई? ताड़का का जानत हो? ताड़का राक्षस का एकदम शकल मिलत हो से सर। अरे। और तुहरे मेहररुआ कैसा शकल मिलल रहा? का हमरे चमत्कार ना, इनके आज के आज वध कइ दीत हम। हाय रे बाप, ई सुन सुन के हमार दिमाग खराब हो जात है। साले, ये जतना दरुहा है, सब इहे परपंच पे लिहे रुआ। जयराम प्रधान, हमरे घरा चलाओ, आज बांट दियो प्रधान। प्रधान जी, दो शीशी लाओ, नहीं वोट लड़ नहीं देंगे हम, ये भी जान लेना। हाँ, फिर सार पखियान है, कल ये मेहरारू मारी थी। अरे तो ना आइबो तो के बंटवाई भाई? प्रधान जी, इसकी मेहरारू मरवाना चाहती है, तभी मारे थे हम। हाँ? चुप रहो। चलाओ भैया प्रधान, एक बाजी खाली चलाओ बस। आज या तो सार बांटी और या तो हमहीं चला जाब घरा छोड़ के। हाँ, ठीक है। हले रे मोबाइल पकड़, आवत है प्रधान। आपन खेत ले ले और घर ले ले आधा। वो तो हम लेंगे, मेरा हिस्सा है ना। एक बात बा, मेहरारू से हमरे बोलेउ ना, एक बात जाने रहो कान खोल के। हाँ। हम ऐसे कौवा के बच्चा से बोलना ही नहीं चाहते हैं ना। तू तो कबूतर के बच्चा हो, अंडे से आए हो। ला, डिग्गी में रखा है। अच्छा, लाओ, लाओ, तो पहले चलो मारियो का, तब बातचीत आगे करो। हाँ भैया, बिगाड़ू, बताओ। तो अबकी बिना बांटे जाए के ना है, बांट ले तब छुओ ना, बंद कर जात हमार। छुए ना कह दियो बस। मेहरारू सब कोसों दूर रही था। ना छुए थे। एक ठो हरामी नु रही, दगा दे के चली गए। प्रधान, सुन लियो। हाँ, बताओ। ये दारू पी के रोज आवत हैं और ऐसे बग्गात हैं, तो हम कई रोज इनके देखी भैया? तो अपने कमरा में बंद कर दिया करो। प्रधान जी, अब कमरा में नाहीं बंद करब। हाँ। कमरा में नाहीं बंद करब। हाँ। इन्हें आज कह दियो आपन बांट ले, आपन हिस्सा पूरा जौन इनके होत हुए ले ले। हाँ। और हमरे दोनों परानी से बात ना करिहैं। हाँ। रोज हमरे मेहरारू के मारे के इनके कोनो हक है? प्रधान जी, पहले हमरो बतिया सुनो, एक तरफा ना बतुआओ बस। हाँ, बताओ। जब हम मुरई के इतनी पैसा मांगेन, हाँ। या इनसे, हाँ। बिस्तुइया से बात बैठी हैं। हाँ। देखो, गर्मी के महीना में दिखाई पड़त थी, ठंडी में पता नहीं कहाँ रहत थी बिस्तुइयन का। तब ये कहा थी, "मेरे पास पैसा नहीं है।" तब जब ये पैसा नहीं देगी, तो मैं कहाँ से दारू पीऊंगा? कितने दिन तुम पियाओगे? मतलब, आज तुमने सुबह पिलाया हमको। हाँ। ये प्रधान में हरा ए, चुप। चुप रहो। हमार वोटर हम पियइबे। अब हम शाम को कहाँ जाएं? हमरे ही आओ। तो रोज रोज नहीं पिला पाओगे प्रधान जी। तब तू पियाए के हमार घर खराब करत हो प्रधान। भैया, हम पियाई थे, नाहीं कहित कि जा घरे झगड़ा करो। तब काहे पर हमरे पियावे वाले आदमी के पीछे पड़े हो ना, हरामी साले। एक तो पैसा नहीं दिया था, ऊपर से जे पिया उनसे लड़त हो। पैसा नाहीं दिया भाई। हाँ। हमरे पास पैसा नाहीं है, तुहें दिए भर एक दारू खा। ए बिगाड़ू, बटबो के? हाँ, बांट लिए। हम नाहीं बांटब। का भाई? हम नाहीं बटबे। काहे ना बटबे रे? आज बांट के तब काहे ना बटबे? हम भाई, हमार मूड ना, हम ना बांटब। घर खेत उ नाहीं बांटी। अब भाई हम ना अपन अलग बनाओ खाओ, तोहर बहुत ना जमत है तो। सुन लियो प्रधान, हाँ। ये बटिहैं नाहीं। हाँ। और रोज पी पी अइहैं, परपंच करिहैं। तो ओकर हिस्सा, ओकर खेत है, वो आधे तोहार हिस्सेदार है, चाहे जौन करे। आखिर तो यह भाषण सुनी और कौनो काम करी। तो तोहार अपने मेहरारू को नहीं समझाए पावत हो, हरदम ओकरे ऊपर चढ़े रहत ही। हमार मेहरारू कहियो उन्हें एको बात टेढ़ नाहीं बोली थी। आए हो? हाँ, पूछ लियो। हम प्रधान जी बताए दी। हाँ। आखिर बांटे का मिली, चार आदमी हंसिहैं। सही। यक्के में रहो, तरक्की होई, आगे चल के नाव करा जाई, खरीदा जाई ट्रैक्टर, गाड़ी, घोड़ा, खेत लिखाओ, जब बांट लेबो तो कहाँ पैसा इकट्ठा हो पाई? पइबो। इहै जब दारू पी पी अइबो तू घरा मा रोज परपंच के हराबो, आए दिन झगड़ा लड़ाई, तब कहाँ से आगे बढ़ पइबो? भाई, अब पीबो? दारू तो पिएंगे ऐसे ही, बाकी तरक्की तो होगा। मुरई पैसा काहे नहीं दे दिया रहा है का? के मुरई पैसा दे दिए? हम कम दी थे ने? नहीं, सुन लियो, हाँ। ये जवन कमात हैं, हाँ। जवन इन्हें हम तो पिए भरे खोत हैं। हाँ। और कहाँ से पैसा हम देंगे? प्रधान जी, एक सुनो। हाँ। मुँह काहे कहत हो? तब का? वो पिए दारू हम पीत है। तो वो दारू हम मुतवई कहबो का? तो मारा जाबो। जब वो काम खराब करत है तो मुतवई हुए। हमें कुल मिला के एक ठो रुखान खरीद दियो बस। करो, बांटो का, हम ना जानते हैं। हमें एक ठो रुखान ले दियो बस, हम चला जाब। ये रुखान का करबे? हमें गड्ढा खोदे के है। देखा तो, गड्ढा? गड्ढा रुखान से खन जाई हो। अरे तो फरुहा ले ले। तोहरे प्रधान हो। हाँ। कब्बो कोई फैसला नाई करइबो, खाली बझाए बझाए रखबो। नहीं, बझाई कहाँ भैया? हाँ। हम कहाँ बझाए? खाली मजा ना लियो प्रधान, हम बहुत हर चीज परखी। देखो बिगाड़ू भाई। हमारे लोग के मैटर चलत है, तू आए हो, अरे, मजा लेत हो। बाटम ना। जब नाई बाटी तब का यार हम नाई बाटब ना। नाई बटबो। हाँ। हमार मेहरारू हमें संझा सुबेरे हुलत ही कि हम्मे मरिहे तो हम नाई रहबे। यार मरत हो। अब सुन ले। नहीं हो पावत है, एक दिन हम्मे मौका दे दे के हूली दी। कितना दिन से मेहरारू हमार चली गई। चढ़ा हो बिगाड़ो अपने मेहरारू का। उहे चाहत हो, उहे तो चाहत हो कि मौका हम पाई, तो मौका हम नाई देब तोहें। जान पायो? एक बात बताई दी। सुन लियो प्रधान, हाँ। हम ई नाई चाहित है हाँ। कि हिनके चली गए, हाँ। हमरो चली जाए। तो दोनों जने बांटो खाओ, यक्के महिया ना। का बाटी खाई? हाँ प्रधान जी, ई ठीक बात करे तू। यक्के महिया रहो। यार दोनों जने भाई हो भाई, हमारा कौन वो है? हमें यार रहाई के नाई बा, हम अगर ये ने बटिए ने तो हम चली जाबे छोड़ छाड़ के। अब देखो, का करी हम? इन्हें छोड़ी कि इन्हें छोड़ी? अब भाई, खून का रिश्ता दोनों भाई, वो तोहार धर्म पत्नी हुए। हमें भैया छोड़ी नहीं सकत, इतना महात है। हाँ। मोहाइत है, खूब मोहाइत है तुम्हें हम। हम मेहरारू नाई छोड़ पाए प्रधान, इन्हें छोड़ दिया चली। तोहरे ऊपर वह काला जादू बंगलिनिया वाला कौनो करे ही हो। बांटब ना है हम। नाई बटबो? हम नाई बटबो। नाई बटबो? तो तू आपन घर ले लियो और रहो। हाँ। और तू? जब कौनो मेर होइ जाई, तब हम अइबे। तू कहाँ जात? हम जाइत है लेके आपन मेहरारू। हमहू चलता है। तू का करे चलबो हुआँ? चलब हम। तै कहाँ जाबे? बड़ी सरियारी बिटिया घर है। जा बैग लेके आओ आपन। कपड़ा लत्ता चीज बरन धइ के आओ जल्दी। ठीक परी हो। हाँ, हम चली घर छोड़ के। हम जाबे। जाबे तो हूँ। हमहू जाबे। करकचिहा सारे रोज सांसद के यहाँ बिगाड़ा। एतना बकचोदी ना। सारा अनाज हजम नाहीं होइ जात है। लेकिन वोटवा का पड़े लागी तो चला। चलो भौजी, आओ चली, चलो। कहाँ भौजी? जहाँ जाबो हम, जहाँ जा पीछे पीछे। पीछे पीछे जाबो तो मुँह मूत मारा पटक के, एक बार जाने रहो। चाहे जवन कर, चाहे हमें मार डारो, हमारे पीछे आयो ना। हम जाबे। चाहे दुनिया में बह बिलाए जाओ, यही घरे अब ना आइबे लोग। अरे दोनों भाई बहन और ना खत्म हो ए प्रधान। मरो। हाँ। तोहन जमीनी काम है? हाँ। हम तो चाहबे करी। गए सारे, यह हम चाहत रहन। अब ना, अब एक काम करो ना। हाँ। खेतवा हमार तू लियो लिखाए। लिखाए ली। हाँ। और ई घरा ना, यहीं ठेका खोलवा दी। यहीं बैठ के पिया जाई, खावा जाई। ठेका ना, हमें टेंडर देसी दारू देवाई दियो, बनाई दियो मालिक। हाँ। और हम अपन पियब खाब और बेचब। हाँ। ये सारे गए ठीक भाई। ये बहुत बढ़िया सोच रखे हो भैया। अरे प्रधान जी, जब तुही पूरा सिस्टम हमें बताए रहे तो कौन दिक्कत है? चलो ठीक है। चलो तब सजाओ, फिर पिए का। यही लागे, चलो डिग्गी में रखे हैं, चल खोलिए, हाँ, ओका, चलो पी ली, चलो। चलो।